पानी कइके खाई लेई, तब इनके सबके खेते खाना पहुँचाई। एक हफ्ता बाद। नंदरानी, हे नंदरानी, ए नंदरानी हो, उठा तो। अरे भौजी, 11 बज के का इतने जल्दी? अबहिन तक तो निदिया नाहीं पूरा भा। नंदरानी, 11 नहीं, सुबेरे के 5 बजत बाटे, 5। उठो जल्दी से। अरे भौजी, तो ई जुनिया हमें नाश्ता पानी नहीं खाए का है 5 बजे। हम 11 बजे के बाद उठब, जा अभी नहीं कुछ खाबे। अरे उठो नंदरानी, के परस के लइका तोहरे मुँह में सान के खियावत बाय? तुहें कुछ खियावत पियावत नहीं बाटे, उठो, धान काटे जाए का है। का कहत बाटी भौजी? धान काटे जाए का है? ए, पकड़ा नंदरानी हसुला, आ जाओ खेते जूड़े में धान काटि आओ तो। अरे भौजी, धान काटे तो अम्मा और तू जाती हो ना, हम कैसन जाई धान काटे? हम ना जाबे अब धान वान काटे। हाँ नंदरानी, हमहू अम्मा जात रहे धान काटे, लेकिन वो का है ना, बाबू का बड़ा तेज बुखार चढ़ा बाटे, ओका आज दवाखाना लेके जाए के, बड़ी रतिया भर सूता नाई है, त अम्मा हमहू जाब दवाखाना, तू चली जाओ खेते, जूड़े काटि आओ अपन। हाँ, सुबेरे 5 बजे जाबू ना, तो 3-4 घंटा कटबू, तो 10 बजे तक आइ जाबू घरे। फिर आइ के घर पे अपन खाना पानी बनाइ लियो, हमहू अम्मा हॉस्पिटल जाब बाबू के लइके आए। का कहत बाटू? धान काट के आवे के बाद खाना पानी भी बनावे का है? हाँ, तब हमरे सब रहबे नहीं करब। अब हॉस्पिटल जाब, पता नहीं कब आइब, कब नहीं आइब, टाइम कब लागी, कितना काव लागी, तो खाना पानी अपन बनाए रहियो। अरे भौजी, तू तो हमें एकदम से नौकरानी बनाए दिए बाटू। रुका, हम अम्मा का बोलाए के बताई था कि तू हमें ऐसे ऐसे काम फुरमावत हियो। अम्मा, हे अम्मा, अम्मा रे। का हुआ मटका बिटिया, सुबेरे सुबेरे मार चिल्लाती हो? अरे अम्मा, हम नाई, भौजी चिल्लात बाटी, भौजी। बताओ, अबहिन तक 10 दिन से तोहरे लोग धान काटे जात रहे, हम पूरा घर के काम करत रहन, हैं? अब ये कहत बाटी, जाओ तू धनो काटि आओ और घर के कमो कराओ। अरे दुल्हनिया, काहे ऐसे कहत बाटे कि धनो काटि आओ और खनवा बनाओ? अब बिटिया घर के खाना खा पानी बनाई, अपने लोग धान काटे जावा जाई ना। हाँ सासू अम्मा, 10 दिन से बहिनिये खाना पानी बनावत ही, अपने लोग धान काटे जावा जात है, लेकिन आज बड़की जिज्जी का ना दोनों करे के पड़ी। उ का है ना कि बाबू का तबीयत खराब है, रतिया भर सूता नाई है, मार बुखार से तड़पत रहा, तो ओका दवाखाना लेके चले के बाटे। तो हम तो दवाखाना होई जाब, अब सुबेरे सुबेरे चल चला जाई। अब बड़की जिज्जी अबहिने चली जइहैं, तो 10 बजे तक घरे आ जइहैं, तो अपन खाना पानी बनाए रहिहैं। अपने लोग के पता नहीं कितना टाइम लागी हॉस्पिटल में। अच्छा पतोहिया, ऐसन बात बाटे? अब कौन टेंशन वाली बात है बिटिया, हमार संभाल लियाई। हाँ, अपन खेतवा में जाई धानवा काटि अइहैं और खाना पानी अपन बनाई लिहैं, है कि नहीं मोटका बिटिया? दुखे दुखवासे में बहिन बिटिया नहीं कामे अइहैं तो के कामे आई? अब मौके से यहाँ पे हइयो है मोटका बिटिया, तो अपन संभालिहैं नहीं? संभाल लेबू ना बिटिया? हाँ, हाँ, अम्मा, संभाल लेबै। हमें तो मालूम है, हमार बिटिया संभाल ली, हमार बिटिया बहुत करतूतदार बाटी, कुल संभाल ली। दुल्हन, तू टेंशन ना लियो, बाबू का तैयार करो और नाश्ता पानी कुछ बनाई लियो और चलो खाए पी के ले दे खाए। और बिटिया हमार धनो काट के अइहैं और खाना पानी बनाई के रखे रहिहैं, कुल काम बूत कई खाए। ठीक है बाटे सासू अम्मा। ए नंदरानी, लियो हसियावा तब जाओ खेतवा तू। हाँ, भौजी, रख दियो, जाई था। का हो माँ, का बुलावत है? अरे बनवारी बेटवा, बड़की दुल्हन के गए 10 से 15 दिन होई गए उन्हें नैहरे जाई के, जाते लिया लौट आओ। हैं? अरे सबके घर में खुट पुट हुअत है, जहाँ चार बर्तन रहत है ना, वहाँ आवाज अइबे करत है। तेकरे मतलब ई नहीं कि छोड़ देबो तू, लइबे नहीं करबो। हैं? जा ले आओ, कितना हो तो घर के बड़ी पतुआ हुआ है। हाँ जेठ जी, कितना हो तो ई घर के बड़ी पतुआ है बड़की जीजी, तो गुस्से में चली गई, तो आपे जाए के लिया लाओ ना। ए माँ छोटकी, उन्हों के घर दुआर, उन्हें नहीं चेते चाही कि चलिए हम अपने घरे दुआरे। गुस्से में गई तो उनका गुस्सा अभी तक ठंडा नहीं भय। तो जरूरत नहीं बाटे आने पठवे और लावे हुए काई। जब उनका मन करी तब अइहैं, गई आराम करे ना, तो खूब अच्छा आराम कर लेवे दियो। अरे नाई बेटवा, ऐसा ना बोलो, गाँव गढ़ी का मनई देखत होइहैं ते क्या कहत होई, अपने लोग का बेइज्जती हुअत होई कि कैसन ससुरार वाले हैं जौन अपने पतोहिया का आनत पठवत नाई बाटिन। जरूर कोनो बात होई, बड़ा बेइज्जती होत होई बेटवा, तो जाए के लिया लाओ बाबू अपने मलकिन का। ए अम्मा, फलाने नाई जइहैं आने आने, उन्हें अपने नैहरे पे बहुत घमंड बा, तो हमहू अपने परिवार पे, अपने घर पे बहुत घमंड बाटे, हम कम ना हई, हम ना जाब। का बेटवा, गर्मी गर्मा की है बाटे, हैं? अरे कहत है घर के पतुआ हो पतुआ, ऐसे नाई कि गुस्से में चली गई बाटे तो तू आने ही नाई जाबो, तू ही झुकी जाओ, झुकी जाओ, जाओ लिया ला अपन घर का लक्ष्मी हुआ बड़की पतोहिया हमार। ए अम्मा, हम कह दिए ना कि हम नाई जाब तो नाई जाब, और तोका ज्यादा मुँह लागत बा अपने बड़की पतोहिया का, तो जा कहीं लिया ला, जा। रात ही तुम्हार करकच बवाल किए रहती, जब से नाई बा तब से अपन घर में इतना शांति बा, इतना सुकून मिलत बा, तो नीक नाई लागत बाटे। जाई लिया लाई तो फिर से बिहान से करकच बवाल चालू हो जाए, झो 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 सुबेरे अखिया खुलता है। का करबो बेटवा, जब ओकर स्वभाव ऐसे बाटे, हैं? अपन परिवार छोड़ देबो तब? छोड़े छोड़ा वाला बात नाई करत है अम्मा, उ बोलत रही ना कि जाइत अपने नैहरे आराम करे, तो आराम कर लेवे दे ना। हाँ, जब ओकर आराम पूरा हो जाई कही के, तब अइबे करी लौटी के, अपने लोग काहे फैयात है? हमरे किहाँ ओका बहुत दुख तकलीफ बाटे ना, ओका आराम नाहीं मिलत है, ओकर आधा शरीर होइ गए, तो जाए दो मोटाए उटाए का, आपन दिया शरीर बनाई का। हाँ, यहाँ पे खाए पिए के नाहीं पावत, काम बहुत ज्यादा करे के पड़त है, वहाँ खटियो ओका मिलत होई कुल। आई था ऑफिस अम्मा, तुहें जाए के बाटे तो जा अपने पतोहे के ले आओ, लेकिन हमसे उम्मीद ना रखो कि हम उन्हें आने जाबा मोटको का, हम ना जाब। हाँ, कैसन पल्ला झाड़ के चला गई बेटवा। देख लियो, दुई के दोनों मिला के गुस्सा नाकी पा है। कौनो नाहीं समझे के तैयार हिन कि अपन बात विचार समझौता कई के रही। सासू अम्मा हो, बड़े जने नाई जइहें आने। बड़की जिज्जियो के गुस्सा जनबे करत हियो। उन्हू अगोरत हुइहें के जने आके आने आवे तब्बे हम आई। तो ना हो, चलो अपन ही लोग ले आवा जना बड़की जिज्जी के। ए सासू अम्मा, शादी के बाद बिटिया नैहरे में रहत ही 10 से 15-20 दिन ना, तो आसपास के रहे वाले मनई के कुजबुज होए लागत है, बतकही करे लागत हिन कि आखिर कौन बात बाटे जौन बिटिया जात नाई बाटी। जरूर ससुररिया वाले कुछ करत होइहें, नीक नाई होइहें, अपने लोग के बहुत बदनामी होत होई अम्मा। सही कहत ही दुलहिन, उहे तो हमहू ओका समझावत है बेटवा के, लेकिन समझते नाई बाटे। अम्मा हो, अबहिन जेठ जी के नाकी पे गुस्सा बाटे, वो ना जइहें आने वाने। एक काम करो, हमहू तुहू चलो बड़की जीजी के मना दना के ले आवा जाए। आखिर उन्हों के घर दुआर हुए, वो ना अइहें, गुस्से में हो गए हैं तो का अइबे नहीं करिहें। अपने लोग जावा जाई आने ना, तो उन्हें अच्छा लागी। ठीक है दुलहिन, तब चलो। अरे बाप रे दादा, 3 से 4 घंटा होई गए, 1 बीघा काट गिरायन, मुंह में पानी नहीं पड़ा, पानी। ना काम जब हम अपने ससुरारी में करतन, त हमार मर्द, हमार सास, हमार घर वाले कितना हमसे खुश रहतिन, हथवा पे लिहे रहतिन हमें हथवा पे। वैसे भी हथवा पे हमें लिहे रहतिन, चाहे कुछ करी चाहे ना। अतना करतन धरतन ना, त मुँहे तकतिन हमार घरा वाले। सोचे रहन चली नैहरे में आराम करबे, हैं, खाए पिए मोटाई जाबे, लेकिन यहाँ पे तो हमार भूसी छोड़ाई लीस हमार महतारी और भौजाई मिलके। आज 10 दिन से भौजाई और अम्मा हमार खेते चली आवत ही, सारा घर के काम हमार भौजाई अम्मा हमसे लिए थी, पूरा घर के काम करत रहन, जौन भी थोड़ा बहुत मोटान रहन, कुल झार ली दोनों मिली मिलके झार। अब हम कौन मुँह लगाई के अपने ससुरारी जाई? अब अपने से जाई त इहे हमार ससुइया और देवरनिया हमार मजा लीहें, खासकर हमार मर्दा लिहे मर्दा कि गए तो रही कूद के, काहे चली आए इतना जब आराम रहा तुहें तो। अपने से हम ससुरारी जाओ नहीं सकतन, और काहे हमार ससुरार वाले हमें आने अइहें। यही भुजाए के बाटे हमें भुजाए के, ना कम हम भाग के आएन। ससुरारी में हमार बहुत सुख रहा, हमें बैठे बैठे खात रहन, देवरान हमार कुल काम करत रही। बहुत गलती कई दिहन बड़का वाला, ना आवक रहा हमें यहाँ पे। चली, जल्दी से काट ली, फिर घरे चल के खाना बनावे के बाटे। न जानी कितना दिन तक और हमें यहाँ झेले के पड़ी। पता नहीं कब उनके गुस्सा शांत होई और हमें आने अइहें। जब तक आने नहीं अइहें, हम कैसे जाई? हम तो बहुत बुरा फंसी गए। अरे हमारी अम्मा रे दादा। अरे सासू अम्मा, ई तो जेठानी जी हुआ ना, अकेले धान काटत बाटी। अरे छोटकी, हमरे तो विश्वासे नहीं होत बाटे कि नैहरे में आके ये धान काटत बाटी। ए महे, जेठानी जी के तो मालूम नहीं बाटे कि हमरे सब यहाँ पे है। एक काम करो, फोन लगाओ और पूछो का करत बाटू, कहाँ हयू। हाँ, दुलहिन सही कहत बाटू, रुको लगाई था। अरे, ई तो हमरे सासू अम्मा का फोन आवत बाटे। 15 दिन के बाद लागत हम मोहाई गई मोहाई। हाँ, हमहू लगाई था फोन और जनाई बनाई कि हमहू याद करत हई उनका सबके। हाँ। हेलो सासू अम्मा, नमस्ते। खुश रहा दुलहिन, खुश रहा। और बताओ, का हाल चाल है? हमार हाल चाल एकदम फर्स्ट क्लास बाटे सासू अम्मा, आपन बताओ। हमारा ठीक बाटे दुलहिन, हमरे सबके याद वाद नाई आवत है, जाए के नैहरे में बैठी गयू। अब काहे बताई सासू अम्मा, इतना सुख बाटे, इतना सुख बाटे ना हमें अपने नैहरे में कि केहू की यादे नाई आवत बाटे हमें, जानियो। अच्छा दुलहिन, इतना सुख बाटे तुहे कि तू सबके भुलाई गयू? अब मने और का सासू अम्मा, विश्वास नाई करबू। एसी वाले कमरा में बैठी, एसी वाले, या लाइन से आँखी के सामने फल हुए, फ्रूट हुए, चाय हुए, नाश्ता हुए, खाना हुए, कुल मेर का हमार भौजी लाए लाए हमरे आगे हाजिर किए रहती, बहिनी ई खाई लो, बहिनी ऊ खाई लो। हाँ। अरे दादा रे दादा, तब तो बड़ा आराम बाटे दुलहिन तुहे। आराम पूछत बाटू सासू अम्मा, आराम इतना बाटे ना कि मोटाई के लाल गाजर होई गए है गाजर। हाँ, इतना सुख बाटे, इतना आराम बाटे हमरे नैहरे में, ना कि ससुरारी में दिन भर खटा करो, खटा करो। दिन रात सासू अम्मा एसी वाले कमरा में बैठी रही थे, एसी वाले कमरा में से हमार महतारी भौजाई निकल ही नहीं देती, निकल ही। इम खाई थे, इम नहाई थे, इम सोई थे। और सूत के उठी तो तैसे कुल चीज हाजिर होई जात है हमरे आगे। अरे बाप रे बाप, बाटू सासू अम्मा कैसन सरासर झूठ बोलत बाटी। हाँ, दुलहिन कुल देखत है, रुक जा, रुक। हाँ सासू अम्मा। ए दुलहिन, तनी एसिया बढ़ावती, गर्मी लागत बाटे। अरे सासू अम्मा, का मजाक करत बाटू? अब तू वहाँ है, हम यहाँ है, तो एसिया का हवैया तू कैसे लेबू? अरे दुलहिन, हवैया लागत बा हमरो, जौने एसिया ले कमरा में तू बैठी है ना, वही एसिया ले कमरा में हमहू है, हमहू। एसिया बढ़ावा तनी, हमरे बड़ा गरम लागत है। सासू अम्मा, छोटकी, तो तोहरे दोनों जनी यहाँ पे? हाँ जेठानी जी, हमरे दोनों जनी यहाँ पे। जेठानी जी, कुछ खाए दियो ना, लाइन से जौन धरा बाटे हम हमीसी, हमरो भूख लागा है। हाँ दुलहिनिया, तनी एसिया तेज कर, हवैया तनी हमरो लागा है। अरे हमरी बापा रे बापा, ई त हमार नकिया पुछिया कुल कटी गा कट। अरे दादा रे दादा, इतना लंबा चौड़ा हाँक दिहन, हम त मालूमे नहीं रहा कि हमरे पीछे में खड़ी हैं यन कलुआ के। जेठानी जी, ई कैसन खेते ते में धान वान काटत बाटू, हैं? कौनी ओर पतोहिया के लाल गाजर मोटाई गे बाटे, हैं? हम तो देखत है कि जैसे आरू वैसे नाई बाटू, सुखाए का मरचा होई गा है यू। लागत है पचत नाई बाटे जौन कुल खात हू, है ना? गर्मी से कुल जुलाब चालू होई गए होई, इतना खात बाटू। अरे सासू अम्मा, ऊ का है ना कि रोज हमार भौजिया कुल करत ही, हम एक तिरिनिया नाई करी थे, रोज एसीए में बैठी थे, लेकिन ऊ हमरे भतीजवा का आज तबीयत खराब होई गए ना, तो ओका लेके दवाखाना गए हैं। मालूम बाटे जेठानी जी, मालूम बाटे। उ का है ना, गयन घरे तो देखेन ताला लाग रहा तोहरे, त पड़ोसन बताई कि तहार भौजाई या तहार अम्मा दवाखाना गए हैं और तू खेते गए हो, और 10 दिन तू का करत रही घरे, उनके लोग का करत रहीन, का हुआ रहा, कुल बताइन हैं। अरे बाप रे बाप, ई चुगलखोरनिया चाची हमार कुल हमरे देवरनिया सासू अम्मा के बताई दी कि हम घर के कुल काम बूत करत रहन। अहो पतोहा बच्चा, ससुररिया में एक काम नहीं करे दिया जात रहा, आ कौनो काम जो अरुआई जाई, त मार गुस्सा चहुआई लेत रहू कि हमें ई काम फुरमावत है, हमें वो काम फुरमावत है। हमरे नैहर में बड़ा सुख बा, मारे गुस्से का चली आई गई छनछनाई के, आ ई कुल का हुआ था बाटे? नैहरवा में तो कुलाई के करत बाटू, ऐसे ससुररिया में रहो त कौनो बिया बाटे? बड़की दुलहिन, शादी के बाद बिटियन का असली घर ससुरार होत है, ससुरार। चाहे दुखे हो, चाहे सुखे हो, अपने ससुरार में ही रहे के चाही। और नैहरे आई जाबू ना, तो नैहर 2 से 4 दिन, ओकरे बाद केहू नहीं केहू करी, ठीक है? चाहे भौजाई हो, चाहे महतारी हो, गढ़ुआए लगबू, गढ़ुआए, ठीक है? तो ससुरार ही आपन घर हुए, आँख मून के अपने घरे द्वारे रहे के चाही। दुई जनी है उ, अगर दोनों जनी लाग लपटिया के संगरी संगरी काम बूत कई लियो, तो कौन काम बा घर में, हैं? लेकिन उहुम तू परेशान रहत हू, एक काम नहीं करतू, तबो छोटकी कुछ नहीं बोलत, आपन बड़ी बहिन समझ के तुहरे आगे पीछे डोलत ही, करत धरत ही, तब्बो तुहे सुख नाई बाटे, तब्बो तुहे तकलीफ है, हैं? नैहरे में आए के 15 दिन से बैठी हू, भले तू दिनों रात काम करत बाटू, या नीक लागत है तुहे कमवा करत, हैं? हाँ जेठानी जी, सासू अम्मा एकदम सही कहत बाटिन। शादी के बाद बिटियन के नैहर 2 से 4 दिन बहुत होई गए, एक हफ्ता ऐसे ज्यादा ना रुके के चाही। चाहे केतनो भी मान सम्मान महतारी दिया तो हुए, लेकिन गढ़ुआए लागत ही अगर बिटिया एक महीना रहे लागत ही तो। शादी के बाद बिटियन का असली घर अपन ससुरार होत है, ससुरार। हाँ, तो अपने ससुरार वालन के ही पहिले दर्जा दिए के चाही। नीक चाहे बेकार, अपन घर वाले ही कामे आवत हिन। अगर बना रही ना तो सब कामे आई, और नाई बना रही ना तो वो नैहरो वाले कामे ना आई है। जिज्जी, एक बात जान ली हो। इन लोग का नसीब अच्छा रहा बड़की जिज्जी, कितना अच्छा, इतना समझदार ससुरार वाले मिला है। नहीं तो आन घरे देखी ला ना, कितना परेशान, कितना अत्याचार होत है पतोहन के ऊपर। लेकिन सासू अम्मा उ मेर के नाहिन, ना जेठ जी उ मेर के हइन। बताओ, दुखे सुखे नाई अपने लोग कामे आए अपने ससुरारी में, तो के कामे आई बताओ, दूसर क्यों कामे आई? अपने दुई जनी है, मिलजुल के रहो और काम बूत करो, नैहर वाली मत करो। जे जिज्जी हो, अबहिन संभरी जाओ। सही कहत बाटू छोटका सासू अम्मा, हम बहुत गलत किहन। हमें जितना सुख अपने ससुरारी में रहा, यहाँ पे नाई। 2 दिन खाली हमार महतारी और हमार भौजाई बहुत इज्जत भाव दीन है। तीसरे दिन हमार महतारी भी हमें काम पे लगाए दी। हमार भौजाई दिनों रात हमें ई कैलो बहिनी, ऊ कैलो बहिनी करत करत तो हमार यहाँ पे भूसी छूट गया, भूसी। तू नाई आ पावत रहे शर्म बस वहाँ पे के बचावे तो सब का सोची कि गए ही सुख करे, आराम करे। लागत है नाई सुख आराम पाई तब भाग के आई हैं। ये कुल सोच के हम नाई आ पाए हैं, नाई तो हमारो जियरा कहत रहा कि भाग जाए यहाँ से। हमें भी समझ आई गया बाटे, चाहे नीक चाहे बेकार अपन ससुरारी ही कामे आवत है। तो दुलहिन निराश ना हो, तुहें नहीं आए है। आ चलो, हमरे घर के बड़ी पतोह, हमार घर के लक्ष्मी हुए, तो ऐसे तुहें थोड़ी ना छोड़ देबे। झगड़ा लड़ाई के का बाय? झगड़ा लड़ाई सबके घर में हुआ था, जहाँ चार बर्तन रहत है, तहाँ खुट्टे पुट्टे हुआ आग रहत है। आ काम बूत के का बाटे? हमहू तो तोहरे सबके लगे लाग रही थे, कुल काम बूत कराई थे, तीनों जनी मिलजुल के करा जाई, हंसी खुशी से रहा जाई। चलो। हाँ जेठानी जी, चलो अपने घरे चलो। हाँ ठीक है सासू अम्मा, देवरानी जी, अब हमहू तोहर लोग के साथे काम बूत करबे। सुबेरे 5 बजे उठब, ना कि 11 बजे। खेते भी जाए के धान पिसान भी कराइब और घर में भी काम कराइब। हाँ ठीक है दुलहिन, चलो। तो बहिनी दीदी लोग, आप सबके वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बताओ। और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून चैनल। हाँ, अच्छा बहिनी दीदी लोग, कमेंट कइके इहो बताओ कि के के अपने नैहरे का गुण गावत है। हमहू गावत रहन, लेकिन अब नाई गाइब। हमार नीक चाहे बेकार, हमार ससुराल वाले ही गुण गा रहे हैं, उन्हीं का गुण गाइब। अब ना इनका लोग का गाइब। हाँ, नहीं तो जब से आइन देखबे किहो है कितना परेशान कीन बहिनी दीदी लोग, तो ऐसन कुछ तोहरो लोग ना किहो। हाँ, नाम बड़ा दर्शन छोटा। ठीक है, दूसरे वीडियो में मिलब, तब तक नमस्ते। और देखत रहो काव्या कार्टून चैनल।